देखी के सासु जरी जइहें, बलम तुहैं ट्यूशन पढ़उबे। इंग्लिश में बोले सिखउबे। वाह मटकना, वाह हथियाव। तुहका एतना तौर तरीका नाहीं, एतना नाहीं पता कि कब कौने मौके पर कौन बात करा जात है, कौन चीज करा जात है, का गावा जात है, का बजावा जात है। वह बगिया मा पहुँच गई, बड़की बगिया मा गाँव के कुल मेहरारू पहुँच गई काली थान है। अउ तू हथिया ही बैठ के तू ट्यूशन पढ़ाओ। अरे त अम्मा का करी हम, अब कुल चीज जुहाए बाटी, अकेला कहाँ जाई? आ देखत हो, ये तरह कुल सर सामान जब लइ जाए के बाटे, त हम अकेले कहाँ लइ जाब, का हाथ गोड़ कइली अब? सिलेंडर ऐसी धई दिहन, चूल्हा ऐसी धई दिहन। अब हमरे कनफ्यूजी भा बाटे कि हम सिलेंडर लइ जाई कि चूल्हा लइके जाई, अरे का लइ जा पाइब? अब माया का कुल ले जाए बाटे, बर्तन तेल ले जाए बाटे, साग सब्जी ले जाए बाटे। अब चूल्हे लेके जाई त हम लकड़ी कंडा लेके जाई, का करी? उहो नाहीं आ, कलुओ नाहीं आ, सलोनियो नाहीं देखी परत ही, लड़की देखी नाहीं, अभी नाहीं देखानी कि हमार कौनो सौदा उठाए चलाए। हम का कहत रहे न मटकनो कि एका तरकारी ना लेके जाओ, तरकारी आए घरे बनाए लिहो, आ पूड़ी और लपसी बनाए के वहाँ चढ़ाए दिहो। अरे अम्मा, काली थाने रोजे रोजे थोड़े पूजा चढ़त है। अम्मा, काली थाने खाओ, वह प्रसाद का मिठास दोसर रहत है अम्मा। जानते हो कि हम लपसे अपसे से नाहीं खा पाई थी पुड़िया, हमें चोखा चटकार मस्त चुटक के सब्जी चाही। हाँ। चला हाँ बड़की जिज्जी चला, हम हो ललका जिज्जी आइ गएन। ई केतना देरी लगाइ दिहे रे तनहन, बूढ़ा हम्मे चार बात दिए थिन। हाँ, कब का कहन ना कब पहुँची आए के। अरे जिज्जी कहाँ देरी भा? कहे रहे कि 2 बजे आया तो 2:30 बजे तक आके पहुँच गएन आए के। अरे नाहीं देखी नाहीं, 2:30 बजे नाहीं, 1:30 बजे तो बाटे, 1:30। अरे जिज्जी, वही बात हम्मे कनफ्यूजन हो जात है, केका 1:30 कहा जात है, केका 2:30 कहा जात है। जब पढ़े लिखे ना रहा तो ऐसे होत है, अनपढ़ गंवार का नतीजा। आ मटकनो बैठी ही। ए अम्मा, तू हमरा काहे हरदम तान तूरत हो, हैं? नाहीं त पूज पूज एक दिन तब बखेड़ा लेहे खड़ी हिन। चल ले ललकी देखी नाहीं, हमरा सौदवा कुछ उठवा ले चल। हे हमार बड़की जिज्जी, हमरा दोनों जनी का हाथ नाहीं खाली है जिज्जी। अब कौनो मेर का लइके चला माता जी के स्थान तो पहुँचही के बाटे जिज्जी ह। हाँ, अब का बड़की जिज्जी तू छितराए बाटे कुलिया, हम सब सहियत का कुलिया ही अपने डलौआ मा धइ लिहन डलौआ मा। एक ठिया ही कुल उठाए चलबे, चला जिज्जी। ये मोरी मैया, अब हम कैसे कुलिया लेके जाई? जस हम कही थी तस करो। ई जवन तरकारी का तू मंडी लगाए बाटू ना, एका लेके जाओ सरवा में ढेरिया पे रखी आओ। अब जवन तुमसे नाई उठता है, तवन हम उठवा के लेके चली थी, पहुँचाई दी थी। चलो, देर हुआ है। 30 किलो का टंकी बूढ़ा ला दिली, ला दिली, नाई गरु बाटे। आ कहन एक मुठा तरकारी ले चली बनाई ली, ओकरे दाइन का करेजा फाटे लाग। ए ललकी देखी नाहीं, बताओ तनन के जे तरकारी ले चलती बहिनी वही छौंके बनावे आ खाए खाती। ना हमार जिज्जी, हम सब त नाई ले आना, घर से खाना सब्जी नाई ले चली थी। आ पूड़ी लपसी बनाए चढ़ावा जाए, और प्रसाद नुमा खाए ले जाए, आवा जाए घरे त साग सब्जी बनी। देखियो, देखियो, हथिया के तरकारी बांध के ले जाता है, कल मैं थाने बनावे करती। जुड़ान जियरा तहार खलबली मची रही है। अरे अम्मा, का गुस्सात हो? अब पूजा पाठ करावा जाते हो तब गुस्सात हो। मने कुल जिजिया जात हो, चिजिया ना जात है। हमार तो तरकारी में जियरा लागा बाटे, का करी? हमरी पूजा कर स्वीकार, हमरा पे हुआ मेहरबान, हे मैया पूड़ी लपसी आज चढ़ाई। हे हमरे सब्जी का, हो हमरे सब्जी का कइ दे तू जुगाड़, ओ मैया सब्जी का कइ दे तू जुगाड़, बिना खाए मटकी के जियरा ई ललचाए। अब चला मटकना हाली हाली। अरे माँ, तुमसे कहन कि भूखी रह जा तो ही चढ़ाई दे, तुम नहीं भूखी रह पाए, हम भूखी प्यासी बाटी तो कितना हाली हाली चल लिया बे, चली तो हई। कहाँ चटकीला बहिनी, तू पिछड़ी बाट, कनी जन तू पहुँचबू। अरे काकी, हम चट घरे पहुँचन, अब पट काली थाने पहुँचन, हम आई तीन से देर कुल जो है, काकी खाली उठ के बस चली दिए का है। यह सब्जियाँ चली गए रहन लावे काकी, बिना काली थाने भोजन किए ना कुछ मजा नहीं आवत है, अब आत्मा तृप्त नहीं होता है। ले चलो वही सब्जी बनाए, वही कुलिन घरे मिल के खावा जाई चढ़ा वढ़ा के बाद में। इहै बात, इहै बात हमहू कही थी, बाकी हमरे जौन बुढ़िया ही, इनके दिमाग दिमागी में घुसते नाहीं है। अरे बहिनी, घरे तो रोजे रहे का है, खाए के, पिए के, नहाए धोवे का है। हाँ, रोज का घर हुए। और रोजे थोड़ी ना काली थाने के जात है पूजा पतिर का चढ़ावे। अरे, एक रोज भिड़ के माता जी के सेवा में लाग जावे त का होई जाई? कुछ दुबराई जाबू? बाकी का करी, हमरे त कौनो चीज इंतजाम है नहीं। हाँ बड़की भौजी, एक कटोरी सब्जी हम तुम्हें दे देबो, वही में से खाई लिहो। एक कटोरी सब्जी दे दिया है, तोहरे कटोरी सब्जी लेके सूंघ के हम का करब? ई कटहर देखे त हमरे लालच आवत बाटे। कटहर के तरकारी या पूड़ी, हाँ, मजा आ जाई। या कटहर ही में से हम उड़ाए लेई। अरे रे मोरी मैया रे मोरी महतारिया, का भला दखिनाही, का चौंकी गे? ये हमारे ललका जीजी, बड़की जीजी, चटकीला जीजी का